कह दीदी, एके बांधबे मत कर राखी। यार देखा, ज्यादा उठा करा जिन। मार के सर, तोड़ दे। अरे। अरे, अरे। गोहे में डलते मान गल जा तुआरे। दे, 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 अरे। दे, सब दे। हाँ, तो परवाह नहीं घेरे। चला, खाए चुके सुरती, चला नहीं लेट। अरे, अब तो काम खड़ोइया लिया, चल, अब काहे परेशान हो? अरे बाप रे बाप। पतोहू। हाँ। अच्छे रुका, सुरती खाई ले, तब अच्छे से रस्ता सहराए। हमार स्टेमिना कमजोर होइ गवा बाटे, समझो नाही। अब चार घोड़ा चार हैं, उनका खियाई टाइट करे है, लेकिन तबहु नाही तोहरे लगे जात हैं, हमका बुढ़ाई डाँव परेशान करावत हैं। का बताई पतोहू, पता नाहीं सार, तोहरे नसीब में घोड़ा के सार लिखा रहे। अब का करी बेटवा, तोहरे यहाँ ना, अब हम का करी? बेटवा तोहरे यहाँ कहा कहू, बेटवा हमरे यहाँ। त हमार करम फुटैला रहा जो हम अरे करम बिन फोरा, बुढ़वा जब तक बा, तोहका कौनो टेंशन कब तक तू जीबे, कब तक हमार खर्चा देखबा, बतावा? अरे जब तक रहब एकदम तोहका गदा गद करे रहबे। तब तक पेंशन मिले, ओकरे बाद फिर का करब? बेटवा तो कुछ सहूर ही नहीं सिखाए है। अरे हम तोहरे नाम पे कह देबे एकदम। कहो बुढ़ऊ। टेंशन, हाँ। हमार अम्मा काहे बिन तोहके पूछत है रोज फोनवा में, कहता बुढ़ऊ कैसे हैं, ता बुढ़ऊ कैसे। चला वहीं देख लू आज तोहरे अम्मा और हमरे बीचे में, जब तोहरे हाथे पाई रहे धराई 151 रुपया, तबे तोहरे अम्मा के हाथे धर दिए रहे। कितना? हाँ, यही बरे तोहार अम्मा गदगदान है हमरे पीछे। कितना हमरे अम्मा के दे रहे? अरे चला तू ही पूछ लू अम्मा से। और ई बतावा, हाँ। हम लोग बताओ। का बाबू? बाबू अब तोहार एकदम फॉर्म में आवे वाला है। अब बोला पतोहू। चला अब, चला खाए चुके सुरती, चला नहीं लेट। अरे अब तो काम खड़ोइया लिया, चल अब काहे परेशान हो? ना चला, ऐसे करबा हमरे गाँव में। हाँ, अपन लुगा साया टाइट कैला, आवा हमरे कान्हे बैठा। सब हाथ गोड़ तोड़ ही रहे, वहीं तरह चला। अरे ना तोड़ब, लेकिन ई बात बा पतोहू, तोहार कपड़ा बहुत वजन बा। कपड़ा नहीं, मिठाई बना हो। मिठाई बा। तनी वजन कपड़ा जिन पहिना करा, नहीं दबाई जाबे, जिता दिन हम। उठौबू हमका तू? अरे चलता उठ के। अरे तू अपना नहीं उठ पावत है तो हमरे अम्मा कनिका चक्कर लेकिन पतोहू तू हमार जवानी की याद दिलाई दू हो। हाँ, अच्छे अपने जवानी में हम एक बार गवा रहे। अच्छा। आवा चला। अरे राम। पतोहू, हमार सब भिन तो बहुत एकदम बहुत हरियर वरियर देखात हैं। अरे राम हो। सब हमार अम्मा बड़ा बोए ओए बा हो, नेनुआ ओनुआ बोए बा बुढ़ऊ। हाँ, देखत है चारों कई हरियरान है एकदम चकाचक कहीं। चला एक आध बेग भरे चल पाई। चली देखी पतोहू ओन कितना हरियरान है तो झुराई गई। चली झुरान उरान हो, पानी सानी डाल दे। जब से आया है अम्मा के चक्कर में पड़ा है। चला हल्दी, अच्छा हल्दी, हल्दी। अरे बाप। चल हाँ घर निचकाई गवा। घर तोहार निचकाई गवा पतोहू। आज शायद रक्षाबंधन है यार, लागत है दीदी आए। दीदी आवत है, ये बात सुना, तोके थोड़े बान्हे, पहले मैं बान्हे। अच्छा, तोके बान्हे ना, बड़ा हाथ मतलब तोहन के बांधे, पहले छोटकन के बांधे, समझा? ना। वजीन बनवा। गाँव है, तो करियवा खाबे? नहीं, नहीं, तै उजरका खाबे, हम करियवा खाबे। हाँ, चल ठीक बा, हम गोरका ही खाब, ते करियवा ही खाए। और सुन सारे। हाँ, बताओ। ते लमका चटबे, हम गोलका चाटब। लमका गोलका का होत बे? दे साही बालू, साही बालू। अच्छा, लमका बालूशाही होत है? हाँ, और जानत है, और जोन दीदी यहाँ अगले साल लियाए रही ना। टैलेंट है, सारे गोलका बालूशाही होत है और लमका कटलेस होत है, तै जनबे नहीं करते, बतावत है बड़ा खा। बड़ा खा के बना है, बड़ा। चला आज आवे तब बताई तो, तोय बनवाई न देबे। का बनवाई न देबा? कह दीदी एके बनवाई मत कर राखी। यार देखा, ज्यादा उठा करा जी ना। मार के सर। अब ले, अब सही बा ना? अब सही बा तो कर। अरे बाप रे बाप। पतोहू। हाँ। सही बा ना? देखे, तोसे ज्यादा ताकत हमरे अंदर बा, बताओ। पतोहू। अरे आज रक्षाबंधन न हो यार, सारे मर्डर हो जाए तो। मर्डर तो हो जाए, तुरंते वहाँ फाड़त नहीं। ए भैया, ए भैया, काहे तू सब झगड़ा करे है? काहे झगड़ा करे है? अरे बाप। कुछ नहीं दीदी, कहत है कि का कहत है, पहले हमके बांधे। बान्हे, दूनो झगड़ा काहे बिन कर दूनो? देत है दीदी, आज रक्षाबंधन न हो यार, सारे की का मर्डर हो जाए। नहीं, मर्डर नहीं बान्हब, देखा तू बड़ है, जे बड़ा रहे ओके पहिले बांधे, छोट रहे भाई ओके पीछे बांधे, एमे लड़ा गोलका वाला रसगुल्ला खाता खाए। हाँ, गोलका लमका कुल लिया। ए, सर, का तू झरका वाला खा भाई? अरे कुल। अरे तू चुप रहता, पतोहू पतोहू लगाए है। यहाँ देखा गोलका लम्बका फंस गया भाई। पतोहू पतोहू। ई सार कहाँ से आइके के बात लगाओ? कवन महाभारत फाने आए तोहार भाई? सारे बुढ़ऊ है। चुप है, अरे। बुढ़ऊ है। बुढ़ऊ है, भैया, पहले की उनकी करा जल्दी से। तू कहीं की। अरे बस कर। अरे। कवन रिवाज है, टंगरी पकड़ के हमारे सबके बुढ़ऊ है रिवाज। अब आऊ गिनी का? अगर हम गिनब ना तो तू पतरा ना, ना, रहा भैया, रहा दे, तू गोड़ धरबे, हम आशीर्वाद, आशीर्वाद दे दे, बुढ़ऊ, बैठा, बैठा। आओ दीदी, बैठ। आओ दीदी, बैठो। महाभारत देख के हम आशीर्वाद पाइए। बैठा। बैठा। अरे, गए रे, ए, गए, गए, गए। अरे, अरे, राम हो, बचा, अरे, अरे, राम रे, गए। अरे, सारे पकड़ियो। अरे, उठा जे, दूसरे पदे में लड़ लड़ के हाथ गोड़ तोड़ ले, जब चला, चला, बैठा, चला, बन्हवावा। अरे, राम रक्षाबंधन का। बैठा रही, मुहूर्त निकल जाए, 10 ही बजे के बाहर बांधवावे के। दीदी, 5 के लगा सुनत है। हाँ, हाँ, जल्दी चला, बन्हवावा जा। तो बुढ़ऊ है कि कुछ और है रे? बुढ़ऊ है। का परस्तवा भरे हिम पगलवा आए गए हैं हो। निकाल ले चल, तो सबके चला बांध दे। नहीं, निकल जाए, हम मुहूर्त 10 बजे के बाहर, 10 बजे तक 5 कम लगा रहे हैं। ठीक ठाक से आए गए हैं। ठीक है, बात है, देखत है, ऐसा तू लोग बरमानुस के नाई लड़ रहा, रसगुल्ला छोड़, सरवा अमृत हो गई। हला, अब बांधी जल्दी। अरे, देखा, हम मिल पाई नहीं कर। दीदी, अब पहले ओ, सुना, ए पतोहू। हाँ, का बुढ़ऊ? पनिया दनवा हमहू देबू, पहिले भैया पाए, भैया अब भैया पाए के बुढ़ऊ गन भखड़े में चुप रहा, अच्छा। बुढ़ऊ गन भखड़े में पगलवा आए हैं, पहले बांधे। हाँ दीदी, ई वाला बढ़िया, ई का खरीदे दीदी? ई दीदी, एक अब्बई का दहे। अरे लाई लियन तोहार दीदी हन लिए हैं, हम आप पाए हैं पेंशनिन वाला पैसा। लोग के बढ़िया बढ़िया ई पेंशनिन वाला कौन पैसा होता है दीदी? लाई आए मिठाइया डाल दें, तोरे मुँहे में ना घुसे। इतना बड़ा बड़ा बा। और का पूछा? अच्छा, ऐसे बरवा कहे रहा। अच्छा दीदी। एक एक हाथ रे बार कटाए ले, पर कटाए नहीं। अरे, उन्हें कटाए हमार सही बने, हमार सही बने। अब तू एकदम तो हाँ, ओके बांधी। जैकी चैन के बाबू लागत है। ए, उ हाथे में। ई साल लट्टा पैदा भर रहा। अच्छा, ई बताओ दीदी, हमार काहे सादा लइका है तई? सर, वो तो के मन पे नहीं करते। कैसे बा दुकनिया पे ना, जाना भैया, एक ठे रहा, एक ठे हमन के रहा, एक ठे हमन के रहा, हमन के तो कौ ठे रहा, हमन के कई रहा। एक कलर ले चलबू, दोनों देखी एक कलर रे झगड़ा कर लेंगे, ओकर चड्ढी पहने, ओकर चड्ढी पहने। ना, ये ना का बढ़िया बा, ना हो, ठीक है, बाल। है, ये बा, ये कहाँ से बीड़ी है? हम आउले बा फुआ। भाई, फुआ, फुआ कर रहा है ये। हला। नदी गाड़ू तू तो। का पटोहिया? अरे, देखा ये नहीं ना देखे। अब, अभी सही बा, ई एके बांध देते, सादा रही, ऐसे। देख ले दीदी, हमारी का कही दे हमारी। हमार सादा बा, तोरो तू सादा सबन बा। दिन भर लड़ता ही रहत है। यही लड़त है, पहले यही चालू करत है। मारा चला ला। बोल अरे, ना, नहीं, जल्दी से खियाओ, तू पटोहू, अब हमार समधिन कहाँ है? के के लमका पसंद बा, के के गोलका पसंद बा? हमके दुन्नो पसंद बा। के तोहे लमका पसंद बा, गोलका? बड़का वाला, एकदम बड़ा बा, इतना बड़ा। गोलका? हाँ, इतना बड़ा ला, तू गोलका। तोहे अरे फुआ, बतासा ला, का बा? ला, तू लमका। पेंसिल का रहा, बड़का वाला पाए, बतासा लिया, छोटका वाला। नहीं, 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 लमका देख लिया, तोहे गोलका, तू कब्बे का हमें गोलका चाहे, गोलका चाहे, तोहे गोलका रसगुल्ला ले। एकदम गोहेम डलते मान गल जा तुआरे। दे, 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 अरे! दे, सब दे। हाँ, तो पउबे नाहीं किहे रे। ऐसन तोहार भाई हैं सारे। छछुनरा के ना है, रसगुल्ला ना छोड़, अमृत पाई जहाँ देखत ना छछुनरा ले भाग गए, जस दलिद्र है। अच्छा, छोड़ा पटो, ई बतावा, हमार समधिन कहाँ गए? जाए सारे, उन्होंने वहीं बड़े पगलाने रहे। रुका, अम्मा के बुलावत है। चला जावा, पानी सानी पिया, तब अम्मा। और डाउनी बैठे बैठे, अरे। ए अम्मा। अरे बाप रे, कब्बे बैठे बैठे और दाऊं टूट के सार गाड़ी सार उठा पड़ गया। हाँ, जल्दी सुन ले, कब्बे बुलावत हैं। अरे सही में आई हैं? हाँ, आई हैं। हमार समधी आयन। अरे, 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 समधी। अरे बाप रे, उठा, उठा। अरे उठा, चाहिए वहीं तो देख ले। अरे राम जी। दोनों जने गले मिलते बिटियावा। ऐसे मिलबू। हाँ, पटाऊ। तब का करी? हाँ। ये बिना बुढ़ौना रास्ते भर बैक कसे आवत रहा कब बैठ। अरे, हम लोग ऐसे मिलते ही आवत है पटोहू। ई पहले ही बताओ, समधी जी, रास्ता में कोनो आम दिक्कत उक्कत भवा का? अरे, समधिन कुछ नाहीं बा, कब्बई काज देखत है, ओडौनी बैठे है, गाड़ी साथ चड्ढा पड़ गवा। अरे। बतिया, माँ बुढ़वा दूसरे मिजाज का बा है, जानते नहीं का। हम का दूसरे मिजाज तमाम है। अब बाबू मर जाते तो बाबू। अरे मर जाते ना बूढ़ो सारे। अब बुढ़िया मर गई भाई, इस बुढ़ौना कब को पगलाए पर। अरे समधिन, तू जा पानी छानी लिया तू, समझू। पानी तो बाद में लियाऊ, पहले हाल चाल तो पूछ ली। अच्छा, यहाँ से हाल चाल पूछे, हम जात हई। हाँ, जा बिटिया, जा, जा। गई। और बताओ, हाल चाल ठीक बा? अरे एकदम लबालब बा, तू अपने बिटिया काहे डेरात नाई हो? हमार दामाद जी कैसे हैं? अरे दमाद घोड़ा क सार हैं तोहार, ई बतावा तू बढ़िया हो नाई समझे? एकदम टनाटन। हला तोहरे लिए माल लियाए है। दिखाओ मलवा। अपने बिटिया से बचाए रहू। ला, एकदम टाइट बाटे। ला जवन साड़ी साया ना हो, ले लू। अरे, कब डाल ब्लाउज में डाल। निकाल है अम्मा। अरे, कुछ नहीं। कुछ ना, कि सनेसा रहा, वही समधिन के देख रहा, दे दिए हैं। समझू पतोहू। ओ पनिया ना लिया का बिटिया? अरे राम। अरे जे अम्मा तई लेके आऊ, हम लेके आऊ। अच्छा, हाँ, चला, हम सब चलबा। कब्बे का है घर लड़की जवन इतना काम होए, खाना पीना कुल करे के बा है। अरे छोटू पतोहू, रचे आई है समधिनी खाते सोचत रहे रचे पूरी सूरी खाए चली। बड़ा दिन में मेहमानी खाए हमका। तोहार मेहमानी है। चला जल्दी ना, देर होए, वहाँ भी गड़बड़ करी। कहीं कब्बे गई लिया, गाय नहीं बाबू के। चला जल्दी। चला ना। देख लेबै अम्मा के, तहाँ जाए के मना ही न करे। हाँ, सही कहा थो पतोहू। चला ना, है घोड़ा के सार, हाँ, ससुरो नहु तोड़ावे लगी, कहीं सार बुढ़वा लिया गयो, कन्नी कहाँ चला गयो। हाँ, चला जल्दी। इतना आई के बहुत होई गए नैहर। अरे सारे हियाँ चप्पल वो हमार टूट गयो। भाई, हमार मौसा दिन भर लड़त हन, दोनों देखा था, रह जाबत ही और तर हाथ होई गयो, तोड़ ही भाई। चला दिखाई गन तो हाँ भाई, कैसे हैं? इन्हने के लई आऊ लमका। अरे,